सुइया बड़ी चंचली, चिमटा से मारई, चिमटा के मारल ससुरा लगे गईली। हरे ससुरा हर जोतावा पैना से मारई, ससुरा हर जोतावा पैना से मारई। हे ससुइया बड़ी चंचली, चिमटा से मारई, चिमटा के मारल फिन बुढ़वा लगा गईली। हरे बुढ़वो बड़ा गंवार, बतिये से मारई। ससुइया बड़ी चंचली, चिमटा से मारई। का रे दखिनहिया? हे जीजी, तनिक 500 रुपया धरे होती तो देती, 2 रोज में हम दइ दिया। हे, 500 रुपया अबहीं, अगर जो तू कल्हिया मांगे होती हुई, तो तुहा हम जुरतिन न दीत। दादा चली गए बजरिया का, बस वही चूरिया पहिन लिया ना हो। तो क्या समनवा महिया नैहरे जा करती, एक जोड़ी कंगन ले लेबा बहिनी, 500 रुपया आग लगे जर जात ना महंगाई, वही भूजा सूड़ी का जुरत है। अरे हमारे जीजी, वही कुल कत्ती हमहू मांगत रहन हो। हमरे माई फोन करे रही नैहरे से ती कि तोहरे छोटका भौजाई आवती हई, और चली अउती बहिनी समनवा ही पन बिताई लेती ऐसा। तोहरे छोटकी भौजाई तो लड़का हो यहाँ सुने रहन हो। हाँ, हाँ जीजी, वो हम ही बताए रहन, तुहा बताए नहीं रहन, तो यही मारा तो आवती हई दादा। अब देखो जीजी, पहले उठी बिटिया भई रही, और तब के दोबारा बिटिया होई गए, तो अम्मा हमरे कहती हैं, "अब की जगह ही बदल दियो।" अरे हाँ, तो वही नौकरी पहिया भतारे के साथे रहती रही, गुजरात अब आवती हैं, छाती बजड़ हमरे माई के। अरे तो तीन आई उनका घर द्वार हुआ, तो अपने घरे द्वारे आइबे करी हैं। आ जीजी, हमरे महतारी का बनाई है रुख पैरुख है दादा, नाती पोता संभारे भरे का। यही मारा जीजी हम छपटियात रहनी, बहुत ज्यादा छटपटात रहन हमारे जीजी, कि कौनो ब्योंती अगर हम नैहर में जाए पाई थी, अम्मा हमरे फोनवा के बोलौले हुआ हम, तो हम ऐसन कुछ गुण लगाए कि भौजैया नैहरे हुआ तो ढील बरी जाती वही नैहरे अपने माई लगे हवा। हमरे माई नाई जांगर बौसाऊ बाय। अच्छा, तोहरे माई के नाई जांगर बौसाऊ बाय। अब ओकरे बेचारी के माई के जांगर बौसाऊ होई? आखिर जैसे तोहरे महतारी बुढ़ानी वैसे वो महतारी तो बुढ़ानी होई। हाँ दीदी, तू तो हमरे भौजाई को से लागत है। अब हल बहू रही भाई, हम कहू पर से नाई लागत है दादा, ये तोहरे बात का बात रहा तब कह दिया। अरे नाई जीजी, जैसे देखो, भले भैया सोन हुक महतरिया बूढ़ी बे, हमारी बे तो अनहुक बे, ओकर बात नाई है। हमरे भौजाई के नैहरे उनका भौजाई भौजाई ही करे सेवा। अब हम नंदी वही हम जावन के गोड़ धोवा का? यहू ना कहा, मने हम बड़ी बड़कवा होई नंदिन मा। अरे तो इले बरी ढला बरी में बड़ी बड़कवा नाई देखी जात। हमरे तो भौजाई लोग हमसे छोटी हुआ बहिनी, लेकिन हम इले बरी ढला बरी में कह दी था। या जीजी देखा जाए जौन होई तवन। बस हम कैसे जाए मिलत। अरे हमरे भौजैया बड़ी हड़ाहटी बनाई जानती है, मारा हम कही था अम्मा से कि अम्मा जी पठाई दी है, तो अम्मा कहती बहिनी तब तू चली आया। अब तब के जीजी, नहीं जानती जीजी, अरे हमरे नैहरिया दुई दुई भैंस लागत है, ऐसा ही तो मौज रही मौज। खाबा निराला खौआ मारी मारी खाब रोटिया। अच्छा जब आवे लाग्यो तो 10 किलो ले दूध चला के हूँ ले आयो खौआ हमरे लोग खाई अब। या लिया। अरे दादा, ये पैसा दे के उधाई नाई रही मांगन है कि 500 रुपया जीजी उधार दे दिया। हो, खौआ पहिला मैं बांध दी साइकिल ले आयो। अभी भौर ले आई खाई है। का हो दखिनहा, तू तो सुनते जैसे हौवा हो गई हो, खौआ नौवा जब लिहन। खौआ कह दी तू हौवा। अरे नाई जीजी, ऐसा ना बात ना आई, मौका पाए काहे नाई बनाए लाई। इन्हीं बड़ी होशियार ही, झूठो हाँ हाँ भर दी थे आज। कह देबा, कुकुरवा बिलरिया झामड़ मार मार वहीं खूब लोट के पिए। कैसे बनाए थे जीजी, कुकुरे जुठार दिए रहा दूधवा। या दखिनहिया, अरे जाते नहीं, ना वही, तो चली जा, जो कुछ चलना भाई मांग ले। वही जरूर दी हम वही जौन के। ए हाँ हो जीजी, अरे भल चेतायु, हमें तो चाहे जहाँ हम दादा रुपया पैसा मांगित केहू ना दियत, लेकिन जुगुर छल्ला बहिनी जरूर दी। काहे से कि जीजी वो बहाना नहीं मार सकत ही। ई काहे हो? मने जेकरे नाई रही ते नाई देई, तो का बहाना थोड़ो कह जात है, से तू हमरो सोचत होबू जीजी बहाना मार दी। नहीं हमारे जीजी, तुहा तो हम जानी थे कि हुआ तो जुरतिन नहीं देती, तोहरे लगे खर्चा होइगा। बाकी तो जुगुर छल्ला बहिनी कही थी कि हाँ, उन्हीं से मांगे लायक है। ऐसा सहे बिटियन से मांगे चाही। अरे बड़ा बड़ मारे अपने ससुरिया का। अरे वही तो जान परत है जैसा टटमास टियट की हम बिहाली अंबानी अडानी की यहाँ। कहत कहत कि हमरे दुल्हा अब 5 लाख, 3 लाख रुपया महीना झारी है। हाँ, पूरा ही हो। और दादा साल भर से ही नैहर में परी हैं, जेकरे आमद रही ते लाई नहीं जाई। अरे हमारे जीजी, देखा बात का बात हुआ। अरे दादा, कहियो कहीं ना पड़िया। उनके माई से हमहू ललका जीजी एक दाई दादा रहियम जात का मजा लिया रहन, जात रहे बाजारी पर घास काट के लौटती रही। हमारे जीजी, अरे दादा, अब कहबा तो कहबो कि कहा थी दखिनहा। अरे जुगुर छल्ला बहिनी कमवा बड़ी चुप्पी नहीं। देखा भरे हम सोच लागे नहीं। उ मेरवा कहीं थी। काहे हो? तो काहे आई थी? ये है तना कहि दिया कि जुगुर चला बहिनी, साल भर होन जात है, अब गई नाई, हमरे लोग जानी गई अपने ससुरिया, अबहीं नैहर में आई, तो वही पहिया कहा थी, हमरे दमाद के ट्रेनिंग है, मीटिंग है, 5 लाख रुपया महीना झरी है कंपनी में, बड़े बड़े वहदा पहुँची गई, तो हमरे बिटिया वहीं तब बाय कि जौने उनका पढ़ाई में कोनो कष्टी ना होए। अब बिटिया हमार पहुँच जात तब पढ़ी पाउत। ये दादा जौन मेर का जीजी पूछो ना। आओ चली ना, चल तो यही बात पर चल मान। हाँ, जेकर मदद 3 लाख रुपया, 5 लाख रुपया महीना जारी ते ऐसे रही बढ़िया आई। चल मान, हम तो कही थे कि 500 के बजाय 1000 मांग ले। जवन बिटिये इतना दुख में रहा, झूठो झूठ अपन बड़ाई करे ससुरिया का, उनका मुराही झाड़ जाए। चल आओ जीजी, आओ लपक आओ। हाँ, हाँ, चल, पीछे है, आवत है। चलो जीजी, अब मजा लिया जाए, मिले चाहे ना, मिल जात तो नीके रहा। अब पुलुक के जुरते दी हैं। भौकाल माँ। अरे भौजी, मने कौन मेर का तोहरे लोग बतकही करत हू दादा? तोहरे लोग का तो इतना सोचे के चाही कि बेहल थोहल नंदी हूँ अपने नैहरे आही, तो भौजाई उजाई के गाँव गढ़ी नाई फावत की रुपया पैसा उधार मांगे। वही मेर बेअकिल है यो ही भौजी लोग तोहरे लोग। ये दादा, ये तो खिसवाए दही पहले मेरे दखिनहिया। आ जीजी, जब वह तना खिसवाई, तो हमरे लोग का उस कम है, हाँ? जब वह नंदी हुए दादा नाई संभाल के बोलत ही नैहरे आई अपने, तो हमरे लोग तो भौजाई लागी। मने अन्ना दादा गाँव गढ़ी भौजाई से ऐसे बोले चाहे जैसे बोली, जब वह नाई हमरे लोग का इज्जत करत ही, तो हमरे लोग का करब? जब वह हमरे लोग का इतना बनावती हैं, तो हमरे लोग चलो मुराही करब। मने भौजी लोग जानत हो, पहले ही बताओ कि वहरिया मुहा के बड़की भौजी तू का सलाह करत रही दखिनहा भौजी सो? अब बहिनी, ये तो बउरहिया, बउरहिया रही नहीं रे दखिनहिया। वो देख हमसे हिसाब लेती कि का वहरिया मुहा के सलाह करत रही। हाँ दादा, इनका बउरापन नाई छूटा, तने ससुरे के मन इनका गलती देनी। अरे ओ बहिनी, तहार बतकही नाई रहा ना बहिनी। ये 500 रुपयवा ही पहले दखिनहिया हमसे मांगिस, तो हम कहन हमरे तो नाई है, चुड़िया कंगन लाई है, समनवा नकचरात नाई है। हाँ, तो ये जीजी कही कि चलो जुगुर छल्ला बहिनी मांग लेवत ही है जुरता। आही, कोहो बड़की भौजी, तू ऐसे ददई एक एक ठो गहकी ले ले हमरे लगे आवा करैलू नहीं। अब बहिनी हम नाई कह रहे हैं दादा, तो बड़की जीजी अपने लइका आई तो का करी आयन। अच्छा दखिनहा, तू गजब का फंसावैलू हो, सीधा कह दे तू, हाँ, हम काम लाग रहा तो जीजी के साथे चली आए ना, ना, तू हमें लगाई देती हो। अरे जीजी कहीं नहीं रहू तू। अरे तो कोनो जरूरी है कहे रहन तनी कहे लागो। अब वो हमार दोस्त थी, अब ये कहिए ई मोटकी भौजैया जान जान लेना आवी सब काम रे लगे। तोरे ओर से लागे लायक ना है दखिनहा, तू बड़ी दूर के चली फंसा देलू बानी। अरे हे जीजी, अच्छा गलती है। हाँ तो जाओ मांगो आपन। वो तो बहिनी दे दियो 500 रुपया ना। और काल्हि परो भरे में दिया भाई, जो 3 लाख दिया। वह सरसैया निकाल रखा है ढेरिया में से, तो हमरे वो कहत रहे निकाल दे तो दुई बोरा बेच ले, तो जब बेचिए बहिनी तो हो जाए बिया मत। लाख दे जा। हम तो संसार में पहली बारी ऐसन देखेन कि नैहर बिटिया आए हैं तो उन्हों के लगे पैसा आने चली जा भौजाई लोग। वो तो दे दो बहिनी। अरे कहत कि दादा 3 लाख से लइका 5 लाख तक तोहरे दुल्हा के का बोला पगार है। हाँ बहिनी, हमहू नाई सुने रहन हो। ई दखिनहिया ललकी सुनन ई बात तो बहुत खुश हो भयन। तो वही नाते दखिनहिया से हम कहन तब चलो जुगुर छल्ले बहिनी के लगे होई, कहाँ से उनके दुल्हा लगाई दिए थे यहाँ खतवा महिया उनके रुपयवा। हाय रे बापा, ई दलिद्दरिनियो लोग कितनी होशियार हैं, देखो। चलिए, ये नंदी ना उधार से भीख मांगती हैं, जैसे मांगे। अब तो ऐसन बात कह दी कि हमें देख पड़ी। हिया भौजी लोग, ठीक है, तो हम 500 रुपया दखिनहा भौजी के दे दी थे, लेकिन कह दियो परों दे दी हैं। देखिए दखिनहिया, हमारे जीजी जुगड़वा काम आई गए। बहिनी तोहरे कवन कमी है, 500 रुपया जो एक महीना दिया तो तुहे नाई कोनो फर्क पड़ी। अरे हाँ दादा, गोजरे के 100 गोड़, एक ठो दू ठो टूट जाए तो नाई फर्क पड़त। अरे वो हमें चौराहा वाले दुकानिया पे जाए के मेठू भीख मंगता हमसे मांगत रहा रुपया कई दिन से बेचारा भीख मंगवा। तो वैसे हम कह रहन कि परसों आइब दियब, काहे से हमरे लगे फुटकर चेंज बचले नाई रहा। तो वही का हम 500 रुपया दान करबे हई। तो दखिनहा भौजी दे दी है तो मौका पावा का हम दे दे। जानती हो भौजी लोग, अरे हमरे नैहरे का मनई ऐसे दान पुण्य करा करा ले बहुत आगे हैं कुल मा। या तो बहिनी अपने ससुरे के मनई से कह दिया करो कि हमरे नैहरे दुई चार भौजाई बहुत गरीबी काटत ही। हमरे लोग का झूठा ही से बता दिया करो कि जने बहिनी जब आवे लगा करो तो 40-50 हजार तोहरे ससुरे का मनई तुम्हें पकड़ाई दिया कर, हमरे लोग का दिया करती। वो देखो, अरे भौजाइया बड़े दूर के चली। देखो, कैसा हम अपने बातें फंसावत जाती, तो हमहू जुगुर छल्ला हुई, जुगुर छल्ला इनके लोग से कम मन आए है। बड़ी होशियार है, अपने ससुरे से लाके इनके लोग का रुपया बांटे। हमार वैसा नहीं महाराज तू था। ये भौजी लोग, हम इतना बउरहियो ना जाने, जानियो कि नाई, धन तो कुबेर के नाई टिका रहा दान करत करत। ऐसे जो अंबानी, अडानी और टाटा बांटे लगता है ना, तो आज विश्व मा सबसे धनी नाई रहता जैसे धनी है। अंबानी काहे नाई पूरे भारत के मनइयन का, गरीबन का दान करता निकर निकर। ऐसे जो दान करे लागे ना तो रह जइहैं, कंगाल हो जइहैं, दुनिया धनी हो जाए उनके आगे। तुहें वाल जाओ, चाहे अंबानी के दुअरवा पर खड़ी होइके अजमाई लो, खदियार उठबू। फुराई बहिनी, हम नाई जानत रहन कहत कि अपने भारत देश मा सबसे अमीर अंबानी है। तू कब गई हो बहिनी कि दूरी आए हो? कि हम तो जात हो, तोरे दुल्हा घुमावा टहरावा ज्यादा ना लई गए हो नहीं बहिनी? हाँ, तो है। अब का करें, इनके लोग से ही कही कि हम नाई गए, हमार तो और भौकाले बन गए कि अंबानियों के यहाँ घूमी आई। जाने तो जाना करा, नीका है जानत ही। हाँ, गए तो रहन घूमे टहरे, लेकिन जो तोहरे लोग जानत ही, उ करे नाई गए रहन कि भीख मांगे गए रहन, मने हम भीख मांगे जाओ। हमरे दुल्हा 4-5 लाख रुपया के मनई, हम चलब भीख माँगे, हमरे घर का मनई इतना बड़ मनई है। देखे दखिनहिया, अरे रसरी जरि जाए, लेकिन बाऊ ऐठन नाहीं छुटी करे। हाँ जीजी, मने दादा ससुरे में का कसर निकरत है, और देखत हो के हमरे लोग से बड़ मारत ही। ऐसने बेटियन का ऐसा घाट तब्बे नहीं अपने ससुरे में। ये भौजी लोग, का तोहरे लोग सलाह करे लागल आपस में हो? हमरे तो जान परला जैसे हार्ट अटैक पकड़ ली। हमरे बात कुछ करत होबो पीठ पीछे, हाँ? नाहीं बहिनी, तहार बात नाहीं हुआ। वह जौन अंबानी अंबानी करत हियो, मनही का सोची था कि दादा इतने अमीरे के यहाँ बहिनी ठहरी आई। वह दखिनहिया से कहे लाग रहा, चाहे पूछ लियो। हाँ बहिनी जुगुर छल्ला, उहे ये कहत ही जीजी कि मने बता, एतने बड़ मनई के यहाँ बहिनी दुल्हा घुमाए टहराए दी। अरे दादा, नौकरी तो नौकरी, पैसा वाले तो अपन मेहरारू घुमाई हैं, अब का हमरे लोग घूम पाइब कहूँ? हाँ तो है। अच्छा बहिनी, तो अंबानी अंबानी मेहरारू हरारू कैसन रही? हाय रे दादा, भौजैया फंसा दी, अब का कही? अच्छा लाओ तो झूठे झूठे कह दी, काहे में का है? झूठे झूठे कह दी था कुल। और काहे झूठे? कहे वाला बतिया तो सही कहब, लेकिन हम गए ना है, वह झूठे हुए। ओ बहिनी, जे हम लागे बतायो नाहीं, कैसन हुआ थी अंबानी अंबानी मेहरारू? अरे वो भौजी जानत हो, बहुत सुंदर ही, ऐसे जैसे मरकहा बैले का भवहिया चढ़ावा रहा था, वैसा पार्लर वाली उनका भवहिया सेट कइ देत ही। अब का बोला ना भौजी लोग, अरे साड़ी पहिने रही ना हीरा जड़ल, अब वो का बोला सोने के तार ऐसे लपेट लपेट डिजाइनिया बनावा रहा, चांदी के तार लपेट लपेट डिजाइनिया बनावा रहा, सोने और चांदी के तार लपेटल साड़ी पहिने ली हीरा जड़ल। अब का बोला ना भौजी लोग, वो अरे हई जौन चैया पियली कफवा जौन हुआ था, कप्पवा, वो हमारी वो चांदी के रहा था। अरे मोरी मैया बहिनी हो, अरे दादा, ठू गोड़े पायल जल्दी जब टूट जात है, घुघरू तो आटत नाई के लई। चानी वानी कप्पा मा पियत ही मैं। हम तो बहिनी सुनि के बौराए गए हा। ये भौजी लोग, अच्छा ठीक है बाबू, अंबानी के घर का ढेर बात ना पूछो ना, भी नहीं हो जाए जानियो। अब का बोला, केहू बड़े बड़कवा बड़ मनई के घर का बात अगर हुमास दियो ना, तो वो रात नाई। चुपाई मार के चलो, 500 रुपया दे दिया, अपन लई जान। हाँ, नहीं तो बखूँ हमरे ससुरे के बाती पर आ जाए, तो फिर हम फंसे के परी। ए भौजी लोग, चलो हमरे वहीं पछुआ लंगिया कोठरिया कोरिया आओ ना, अभी हम कपड़ा उतार ली तो आई था, चलो दोनों जनी। चले रे दखिनैया, सोचे रहन अंबानी घर का और बात बताई है, बतिये काट दी। अरे तब जुगुर छल्ला बहिनी हुआ, उनसे ना जितबू बाती, बात काट के खदेरा चाहती। आओ चली जहाँ कहीं। हाँ दादा, चलो ना घुरुक ली है पकस के। वहीं चलो खड़ी रहो तो आई था भौजी लोग। हाँ, हाँ बहिनी, जहाँ कहे वहीं खड़ी रहब, आओ। दलिद्दरिनियो नहीं काई है, मोटको लइके आई है। हाँ, हमहू अपने जुग का विपत कइली हन, अपने ससुरे का बड़ाई इतना करेन, इतना करेन, जब शुरू शुरू में पहिले पठौनी नैहरे आए रहन, तब अब इनके लोग तब से लोला पाई गई। अब इतना परेशान करेन कि का बताई। हम तो कुल बिटियन से ही हम ऐसा दिया कि जब भी थोई के अपने ससुरे जाए तो वहाँ से आओ बाद हमरे घर ढेर बड़ाई ना करो, ना ऐसे जिंदगी भर फंसी जाबू जैसे हम फंसी है। अब झूठे झूठे इनके लोग से हम अपने ससुरे का बड़ाई हरदम करे के पड़त है, नहीं तो जब एकदम होश निकाल दिया तो अब हरदम करे के पड़त है, रिस लागत है, मना कहता रुए डारी। ए बच्ची, आयु नाय कान का खड़े खड़े सोचत हूँ, तब से अगुआरी था। अरे तो चलो आई था। तो तनिक जल्दी करियो ना बहिनी, अभी जाके मेढ़ौरी छांटे। हमरे बुढ़ऊ कहा था जतना धान बैठा है, कुल मेड़ी के घास छप से आवत होकर छांटा करो, रोज लाओ भैंस वैस खाई ले। हाँ तो है। तो बौरही हो, हाँ तो है। फंसाए ही तब से। हे तनी भर अपने भावे बहिनी माता पिता से बतुआई। हे हमार भावे बहिनी, हमार माता पिता। रोज ऐसे वीडियो आई 10 मिनट का ना, काहे से कि पहले में देखो 10 मिनट के कॉमेडी डारत रहे ना, 10 मिनट के कॉमेडी में बहुत मजा हुआ था, हंसी आवत है, एंटरटेनमेंटो बहुत बढ़िया हो जात हो, डटो बचा रही कुछ और देख लिया करो। अब का बोला, कॉमेडी वीडियो का मतलब होत है 10 मिनट, बहुत बड़ा लॉन्ग ना आई, 10 मिनट 5 मिनट, लेकिन चलो 10 मिनट के डारा करब। अब का बोला, जैसे पिछले साल परत रहा हमार स्टोरी, तो आराम करके फिर से सोच के स्टोरी लिख के है ढेर कुल, और वैसे एकदम सेम वैसे रही, 6 मिनट का रहत रहा, 3 मिनट का, कि जोने क्यों कंफ्यूज ना हुआ। ई पार्ट 203 हुआ है, और जेका पीछे का हमार कहानी देखे को पार्ट 1 से 200 तक पीछे डारा है, देख लिहो। और का बोले, 203वाँ कहानी पड़े जात, हम कही नहीं पाए थे निक से, और 204 बिहान परी। भाग 1 से और भाग 200 कहानी पीछे डारा है पिछले साल, और का बोले, अब यार पड़े जात है। बढ़िया देखो, मनोरंजन लियो, और आशीर्वाद हमें दियल करो कि जोने हम वीडियो दिया करी, हाँ, नहीं तो अब कमेंट पढ़ के हमार दिल बहुत खुश हो जात है। सब जने कमेंट करत है, बहिनी भाई लोग, हमार माता पिता, और हम केहू भुलान ना, ये सब जने याद है, सबका नाम आपको याद है कि कहाँ से हुआ है, चिंता ना करे, सबका कमेंटवा बराबर पढ़ी था, बहुत खुश भए ना कि देखो सब याद करके आए। जाई दई दी बाबू रुपवा। शिकवा करूं या शिकायत करूं, पर मैं तुझी से मोहब्बत करूं। इतना बढ़िया संस्कार माई दादा दिहे रहे कि अपने मर्द के सिवाय केहू दूसरे के फुटे हुए आँखी नहीं देखत रहन, लेकिन वो मोहाते नहीं है तो का करी।